आवा। बैठा बाबू, बैठा। अरे बेटवा, गोड़ दबावता। बाबू, तहार बहुत बड़ा बा। का रे? अरे गोड़वा रहू, और का? अच्छा, गोड़वा त हमार सदैव बड़ा बा। भैया कहाँ गएन बाबू? भैया तोहार गएन आपन गांड संभारे। बाबू, भैया कहिए कहत हन तोका बिदा भौजाई और तोहे बिदा पतोह लइके अइहीं, पता न कहिए लइके अइहीं। अरे ससुरवा, ये त हमहू सोचत हई जल्दी से शादी करे और हमरा दुकानदारिया चलाई। Oh no! ए, का तू कहता रे? तहार दुकनिया बाबू। चल गोड़। अरे बाबू, बाबू, हवा देखा भैया आ गए, भैया, हवा देखा, हवा। बेटउआ। का बाबू? हाउ पगलिया वाली बड़ी कंठास लागत। कजिया बात कर लिया अपन भाई बाबू। अरे, रहा यहाँ पर। बाबू, हम बियाह किहे, इहे यहाँ तोहार पतोहिया। शादी त कैलिए तो ठीक बा, लेकिन एकर दर पता, खानदान उनदान पता बाटे? बताओ, बताओ रे। हाँ, बताओ। अच्छा, हम ओकर बाप हई, उ हमार बेटवा हऊ, तू ओकर बाप है का? हाँ। बाप का आगे सियान बनता है, सराऊ। कहाँ हौ रे एकर गाँव? बाबू, इनकर गाँव निकोरगंज है। वही जौन बतावत ना रहे ना, हम प्यार किहे ही। प्यार में बाबू हम धोखा ना दिए। एकरे पास 4 महीना के देला बाटे। छी, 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 तब बाबू। शादी। छी, तो तोहार नाक कटाई दिए। का इज्जत रह जाए बाबू, एक नाते तोहार गाँव। चल सारे, भाग ऐसे, भाग। पूरी बात पहले ओकर सुन। जानत हा बाबू, अगर हम बियाह न करे त कट मर जात, का कर बतावा? हम अच्छा के खराब तोहई बतावा, इज्जत अपन बरकरार बाटे बा। ए निपोर, हमार इज्जत बरकरार करे यार। ए, ए, चुप रह। बेटवा बहुत अच्छा करे है, जा। जा घर में दूसरे। जा, जा पतोह, जा, जा। का गरमात रहे बेटा के? अरे गरमाई न त और का करी, गरमाई न त और का करी, कुल इज्जत डुबा झस पानी में। 4 महीना के, 4 महीने के लड़का ओकरे पेट में बा। अरे इतना कंटास माल बाटई, तै देखे ना का? ई त बा बाबू, देखे तो हम बहुत मस्त बा। यहाँ बेटउआ, यहाँ। कहा तही गाँव वाले थोड़ू जानते हैं 4 महीने के लड़के हवई, समझे? और तेज तेज चिल्ला चिल्ला ऐसे खाता है, "ए बाबू निपोर, निपोर, निपोर" करता है। आज के समझदारी से काम करा कर, घरे की बात हवई, अंदर ही ले लेवा कर, चिल्ला चिल्ला ऐसे कह जा तो से। हम तो जानता ही ने, हम जानता ही ने। अरे तै जानत रहो, तै जानत रहो, लेकिन चिल्ला चिल्ला का कहा तै सारी, चिल्ला जिनका घरे बात होई, समझी? चिल्लाए के ना कहा, लेकिन हमर एक बात सुन ले, हमहू एक लड़की के पटाए आई, और वही से हमहू शादी करब। और अगर तू बीचे में बोले, तो जानता ही है, चाप दे, भोकर दे, कोल दिया दे। बोला। जानते बेटउआ, एका सार भेज देता ही दुबई। हाँ। दुबई भेज देता ही सार, मियाँ खलीफा चढ़ के खूब काम करे सार। अरे, बुर्ज खलीफा होत बाबू, मियाँ खलीफा नाय होत। अरे, उहई, उहई। हाँ। कहिए भेजबा? काले भेज देता ही। बक, आजइ भेजा। आजे भेज दे? और का? रुको सारे, तब आजे भी। आजइ भेजा, आज ओकर सुहाग रात, आज सुहाग रात हमरे और तोहरे नाम होए के चाही। और का? और सुना, चला बोलावा, अब्बई पठवा, अब्बई ही लागी, चला। चल, चला। चल। सार घरा बंद करे बा। ए बेटा। का बाबू? तैयारी करा भैया, तैयारी करा। किस तैयारी करी? दुबई जाए के तैयारी करा तू। आ जाए। अब्बई। अरे बाबू राजू भाई, आज हमार बियाह बा, हम दुबई जाबे। ना, हम कुछ ना जाने, तू जा, जा। कि आवत आर बा, हम सब तही, हम और बाबू वही नहीं है। ना, हम देखब। तू वहाँ जा, बैग वैग पैक करा। का कहता है राजू बाबू, हम आज बियाह बा, हम ना जाबे। जितना कहा था ना उतना सुने। पहुंची बड़ा है, जा। बाबू, ई तो हंसी के पढ़ाई बात है, एकर चक्कर में चला। एकरे चक्कर हम ना पड़ते, तू जा, जा बन जाए। अरे मन से कहा था तू? हाँ। मना इस कहा था। अरे बाबू, हम ना जाब। आज गए हमार बियाह बा। हम घरे भगा दे, न जा पता है। बैग उठा। ए बाबू। अरे बैग उठावा, जा। जा, जा। बैग निकाल जो। हट। अरे, अब हाँ, हमारा हाथ उठ गया, हम तो छोटा ही, उठ गया हाथ हमारा। ये कहाँ रखे बाबू, बाबू कहाँ रखे? बाबू हरक लेकर, कल चला जाएंगे इसे। चला। अरे बाबू, हम बात कर रहे, तू को बड़ा। Oh no! मार मत करे। ये छोट हो देखत ना है, कैसे बोलता है यार? तू जा बेटवा, तू जा। तोहार मेहरारू हम संभारब। बाबू, बार दिन आत्मा काम करता है ये। तू टेंशन नहीं ले, एका सारे हम न छुए देबै, हम तोहार मेहरारू संभारब। ऐसी तो हमार मेहरारू बचाए रहा। हाँ, ठीक बा, जा। सही में जाए बाबू? अरे राव, सही सही जा। जाए बाबू? जाबे ना रे। अरे हमार गोली को जी लिया था, को जी लिया, को जी लिया। जा जल्दी से। आह, कितना मार। बाबू, एक झापड़ हमें मारे रे। रोवा जिन, रोवा जिन तू। अब एकरे बाद ई सार जात बाटे ने, अब तोहका फला ही फल मिले, टेंशन जिन ले तू। बेटवा रोवा, रोवा जिन, रोवा जिन, एक भौजाई तोहरे नाम कर दी। जा जिन, जा जिन, अबे हमार नवा नवा बियाह में छोड़ जात है परदेस। अरे पगली, हमरा जाए के मना नाई बाटे। हमार बपवा हमका चाप के मार डारे, अगर हम ना जाबे तो हमें जाए के पड़े। बपवा एक दाई ऑर्डर दे दे, शायद ऐसे हमारे एक भाई रहन, हमसे बड़ा, उनके गड़िया में जिया डार के मार डारे हमार बपवा। और बाप हन कि सांप हन? जा, अब तोहार चढ़ल जवानी हुए बाबू पार करी।